छोटका, ए छोटका। का बा दीदी? अरे यार, ये त आई हैं जब से, हमें लागत बड़ी चंटहिन ए। उ त देखाइन में लागत है। उहे चीज ना, हमार तौर हमें नाई लागत चलई पाए। ऐसन होई देबू का दीदी तू? अब होई न देबै त का, ये त हमहू से ज्यादा तेज निकलिन। तेज अहिन, लेकिन हम तू ओनहू से ज्यादा तेज बना जाई। हाँ, उ त ठीक बा। देखा छोटका, कबहू भी ना उनका पता न चल पावई कि पूरी प्रॉपर्टी, घर दुआर, हर चीज देवरे के नाम पे बा। कबहू न पता चले दीदी, तू टेंशन मत ले। नाही, तू बलबलही हो, कबहू उगुल न देहू कौनो बात, है कि नाही? अब हमरे ऊपर भरोसा ना दीदी तोहे। देखा, आज तक अब छुपावत आए हम सबसे, गलती से तोहे पता चली गए। अब ई बात खाली हम और तू जानित है, त केहू के पता न चल पावई। अगर ओका पता चल जाए ना, पूरा घर दुआर हर चीज देवरे के नाम पे बा, त सबसे पहिले हमई और तोहका निकालेंगे घरे से। तू टेंशन मत ले दीदी, बिल्कुल न पता चले। अगर देवरे जाई को नहीं बताई देन तब? त देवर के कहाँ पता बा? तब ठीक बा। पागल नहीं तो, नहीं पता होता ही त कहिए बताई देतेन। ओनहु के त हम आज तक नाई बताए हई, बल्कि हम उनका ई बताए हई कि देवर, कुल प्रॉपर्टी जवन बा हमरे सबके नाम बा, तब तोहे रखे हई। हाँ, उनकरे ऊपर, ओनहु कहवा जाई। उनकरे ऊपर एहसान लाद देहे हई हम। हाँ, अब जहिए पता चल जाए, अब हम सबे इतने रोब से रही था, त लात मार के भगाई देही। और कन। वैसे ओनहु के अपने सबके रोब में रखा जाई ने, का टेंशन ले? जा उनका कह दे, अब आई हैं, 3 दिन से बैठी हैं, अब खाना वाना बनाई ही की? उ त बनौबे करी, अब हम तू आराम करब रची, तब का? से खटवाए लिया जाए। तू मान ला करत करा, हम त सबसे बड़ी है। और का दीदी, तोहे आराम करे के चाहे, अब दू जनी तोहसे छोट आई गई, तब तू खटबू का? तो वही चीज है ना। हाँ, जात ही ना, करवाई थे, खाना बनवाई थे, ले आई जाए चूल्हा पे। कही दे जा। हाँ, जात ही। छोटका, ए छोटका, रची बाहरे आवा। का भा दीदी? का करत हऊ? ऐसे बैठी रहे। अच्छा, हम कहा थे दीदी कहीं ना कि जा बुलाई लियावा, चले खाना वाना बनाए दे। ठीक बा दीदी, चलत ही बनाई देब, का बनाई? हाँ, चला दीदी बताइए जवन ऊ बनाए दू, ठीक? ठीक बाटे दीदी। और हम सब जितना कहब उतना ही करू, नहीं जानत हऊ ना? ठीक बा दीदी, जितना तुसे करबू उतना ही करबई। हाँ, चला। बनाई भऊ कि नाई? चलत ही बनवाई दीदी। जल्दी जल्दी हाथ चलावा, नैहरे में कबहू काम नाई करे हऊ का? कब से तोहे कहवाए हई, और तू अबहीं जुजू जुजू करत हऊ है, चाउर पछोरत हऊ, कब डलबू? हमरे एक बेटवा बाटई, पढ़े लिखे जाए, कब ला बनऊबू बतावा? चलत ही दीदी, लप से बनाई देबई। और हम सब इतनी बड़ी बड़ी होई पल्लू लेइत है, तू ऐसे मुड़ खोल के अपन पका पका बार देखावत हऊ दुनिया के। रच के नगद होतई तो का करतू? जैसे तोहरी के नाई केहू के सकलई सूरत नाई बाटई है। और सुना, गहना गुरिया धइले हू का निकार के? तोहसी हेराई जाए द बढ़िया से हम रख देई। अम्मा हमें कहे रहिन कि सबसे बड़ी तू हऊ, हमरे मरे के बाद पूरी जिम्मेदारी तू लिहू। इही के नाते ना ओनहु गहना गुरिया कुल हम रखे हई, त तू छोट हऊ तो हऊ दा अपन गहना गुरिया हम धई देई अच्छे से। नाई दीदी, हम धई देबई आपन। का कहू? हम धई लेबई आपन। अच्छा, मतलब आज हमरे आगे जुबान चलाउबू तू? बियाह गवन कुल हम कई देहे, गहना गुरिया कुल हम चढ़ाई देहे, और नैहरे से चार ठे गहना पाए हो तो इतना गुमान बे तोहरे का? बड़की आऊ तू धई देबू, हेराई जाए तब। ये जनतू ना गाँव में चोर आवत हन, दा, धई दे। हम लड़के थोड़ी नहीं दीदी, आपन धई लेबई हम, तू टेंशन मत ले। ई कवन बात भा तू धई लेबू? कबहू हेराई गए तब तोहे हमरे ऊपर भरोसा नाई बा का? नाही, हम आपन धई लेबई, हम ना देबई आपन। ठीक बा, रुका, बताई थे। गहना तो तू दई के रहबू, देखू। ए देवर जी, आज तक एकर कुकुरा का औकात नाई भवा हमरे सामने बोले के, और ई दू कौड़ी का औरत हमका कहत ना देबई। का भौजी? कहत ही हमार ये घर में चले कि ना चले? और केकर चलत भौजी, तोहरे चलत है। नाही बतावा, हमार कौनो वैल्यू ना हो, चली जाई। का बा, केहू कुछ कहेस का? के कहे ये के बा, के नया नया आई बा? तोहार मेहरारू हमका का समझत है? का बा, कुछ कह दीन का तोहे? उनका हम अच्छे से कहे देवर कि जेवर वगैरह तोहरे लगे बाटे, द हम बढ़िया से रख देई सहेज के। आखिर देखा मम्मी जियत रहिन त कहे रहिन ना, हमरे जाए के बाद तोहे जिम्मेदारी लिहू। अब जवन भी होई भाभी, देस नाई का हो? 2 मिनट लागे देवर लात मार के घरे से बाहरे निकाले में, जानत है ना? अरे हम ओके कहत हई ना, काहे ना दे? दे दे, आपन धई दू अच्छे से, वैसे उ कहाँ रखे? वही चीज जानता, गाँव देश है, चोर चहरी यही है, बा चोराई लेही, इतना जेवर चढ़ा बाटा, खराब हो जाए, कुल चोरी हो जाए। ठीक बाटे भाभी, तू टेंशन जिन ला, हम ओके कहत हई तोहे लिया के तुरंत ही दे। चट्टू कतौ का, हमें पूरा भरोसा बा, ई त जाए के मनाइन ले। अब देखा कैसे जेवर लिया के देती ने, बड़की आइन है। मलकिन, हे मलकिन, यहाँ आवा, खाना जिन बनावा। का भय? का भा का? भौजी का कहत रही? काऊ कहत रही? गहना देइ बिना कहत रही, काहे ना दिहू? हम आपन गहना गुरिया न देब, जाए जौन कइ लें, जाना कि नाहीं? काहे ना देबू अपन गहना गुरिया? कितने मेहनत से हमार माई बाप हमें देहन, चली उनका हम दई देई? वो कहत हइन बेचब का, वो तो धरे बिन मांगत हइन ना। तो का हम ना दे सकी? हम नन्नी गदेला है क्या? तू गदेला ही हऊ। तोहे का पता बा, यही घरे के बारे में कुछ पता बा कि नाहीं पता बा? हमें कुछ समझत हो तो लिया गहना धई दे। और एक बात कान खोल सुन लिहू, यहाँ हमार कुछ नाहीं बाटे, जवन बा कुल नहीं सब एक बा, रहई देथन, खाई देथन, छते छाई बाटे, तो उतना ही बहुत बा। अगर हमें कुछ समझत हो तो लिया गहना भौजी के दे धरे रहे, जब कतौ जाए ओए के होए तो लइके अपन पहनू। का बात बा दीदी, तै बड़ी खुश है आज? अरे, हमरे खुशी के राज अब तोहें 5 मिनट में पता चल जाए, इंतजार करा, सब्र का फल मीठा होत है। कहूँ हाथ होथ मारे का दीदी? नाही, काहे कतौ हाथ मारब छोटका? तब? तोहे तो पता ही बा, देवर हमरे पीछे लट्टू भरत हन। हाँ, उ त हवई की है। ओका कुकुरक जवन चीज कहा, तवन हमार बात मानत है। अब एके बनरऊ आई गई बाटई। हाँ, उहउ हमरे पीछे लट्टू रहे, जवन जवन कहब तैसे नाचे उ, है कि नाई? ये तो अच्छी बात बा। जब उनकरे पतिन के बस में करे हई, त मेहरारू त नचबे करे, जवन देवर कही तवन करिही। और का? उनकर ला दीदी। आखिर तू आइन गऊ न, बड़का हमरे आगे रोब झारत रहू कि हम न देबै, रख लेबै। देखू हमार पावर यही घरे में बड़की आऊ है। अब जा रोटी बनावा, भातई न लीलब हम सबे। ठीक जा, जा, जल्दी जल्दी बनावा, भूख लगी बा। और सुना ना, इनका भी तो पराठा बनाई दीहू। हाँ। देखू, हम गई रहे सबेरे त हमसे कहत हइन, हम ना देबै, ना देबै। तब ओकरे बाद गए देवर से कहे, कहे, "भौजी रुका ना, हम लइके आवत हई।" देखा कैसे लइके आई। हाँ तो दीदी, आधा आधा कइले ना। बस देखू ना, कौरा तब से कुकुरिन की ना जीभ लुपका के चली जाऊ। खबरदार से हिम्मत जिन जुटाऊ एमे से आधा लेके। तो का दीदी, तू अकेले ही लेबू का? अकेले का लेबै? ले ना का आऊ, जैसे लागत हड़प लेबै, कबहू मांग लिहिन तब। हाँ, तो न देऊ तब तो? न देबै, तोहे केथा भी न देई। हाँ, तो हम जाइके बताई देत हई कुल। बताई देबू? तो बताई दे, हम तो कहता उ चलियो जा, ठिकाना लग जाए, अपन एक झंखा कहाँ जाबू? जब उ जान जाए, उहई यही घर एक मलकिन है, लात मार दे, तू कहाँ जाबू? उहई हाल बाटई है, घरे कुत्ता न घूर का न घाट, उहई होई जाए। अच्छा दीदी, ना बताब, लेकिन दई दे हम कुछ। एक आखे कंगन वही दे। चुपई भर रहू, कंगन वही भर दई देब। एकदम धोबी कुत्तई भई हऊ तू। कहाँ गई मलकिनिया, ना दिखात मलकिनिया? दिन भरे में खाली दुइ ठो रोटी पोई ले, एकर पता ही न चले। का भा? या देखा, कहाँ से आए रे? यही घर में रहे। ई कहत ही, भौजी कह रहे गहना देबी न दिहे? हाँ, दई देहे। हम तो जनते ही रहे तू दई देबू। हमार बात न मनबू त केकर बात मनबू? खनवा पिनवा बना? हाँ, बन गवा। दुई किसिम सब्जी बनत है यही घरे, हरदम ध्यान दिहू। और दाल नाई देवा करा, चावल नाई देवा करा, सलाद उलाद काट देवा करा, भाभी ओभी के देवा करत है। जा जल्दी से हमहू खाना ले आवा। तू इनकर सही कितना गुलामी करत है, और घरे वाले तोहार एकदम कुकुरी बराबर तोहे ना समझतेन। त का भा कुकुरी बराबर ना समझतेन? हमें त लागत कुछ गड़बड़ आहे जाने। गड़बड़ रहे तो तू टेंशन जिन ले, इतना दिना से हम हे देवर। हाँ। कहत रहे 10,000 रुपये की जरूरत रहा। 10,000? 10,000 रुपये की जरूरत रहा, अगर दे देता तो अच्छा रहा। ठीक बाटे, आज जात है हम कामे पे, बॉस से बात करब, अगर दे देही तो दे देब। अरे का करे जाबा बॉस से मांगे बिना? वही दिनवा छोटकी खुदे पाए रही अपने नैहरे से खे गड्डी सउआ ली, वही दे दे। धरे हो, दई ना आवा तब का करबो? कहाँ बाटे जौन दई नाई? अरे देखे नाई रहे का, देखत है देवर नाई दे, बस सीधा बोले ना कि न देबै, का झूठ बोलत ही? कहो धरे हो, दई ना आवा ना भाभी के। यार ऐसे कह के गहनो देवाई दी है, ऐसे ही चुगली करत रही दोनों देवरान जेठान बैठ के। जाए दे उनके सब बारे में तू कुछ जिन बोला, तोहे देख होई दई ना आवा, नहीं तो हम तो लियाई बॉस मांग के देबै करब। अब जानत हऊ यहीं रहे के बा, यहीं खाए पिए के बाटे, त दे ले के परबै करे। चलो ठीक बाटे, दे दे, दे दे। ठीक बाटे, तू लिया के दे दे फट से। ए छोटकी, इहाँ आवते तहु काम धंधा में झूठे बिजी है, एक मिली आइब करे ना। का बा दीदी, का का जरूरत बा तोहई बटोरे दुआर सुगार? आ त का भवा कई दे त? कवन जरूरी तोहई अब करे के? इतना दिन करत रहू त करत रहू, अब जिन करा, एक जनी आई है न। तो दीदी वो अकेले कितना करी? पागल हऊ का? इतना मया के जरूरत नाई बाटे, उहे ओनहई बिदे। बड़की आऊ है, कितना ज्यादा अपन रोबई देखावत ही नो। उ त हवई की। कम से कम जब ले देवर ना रहाई, तबे ले उनका रेत लेवा करा। इहो बात सही कहत है दीदी। देवरे के सामने अब कितना कही जाए, है कि नाहीं? हाँ, इहो बात सही है। उन्हें नेवर लागे कि हमरे मेहरारू से सब ऐसे करत हन। एक काम कर तू, आज बहुत थक गई है, कल गई रहे बराते में, खूब नाचे ओचे, गोड़ पिराई लाग। तनी दबाई दे तू। तो का नाचू है? दबाई दे तू तनी। हम दबाई दे? अच्छा, ओका बोला, उ दबावे ने। हाँ, वही सही बोलू है। तब का, वैसे देवर नाहीं हन। बोलाओ, बोलाओ, बोलाओ। छोटका, ए छोटका, यहाँ आवा रे जी। ऐसे बोलबू त आए, ए कुकुरिया, कुकुरिया। दीदी, ऐसे बोल देते तई। चुप रह तू। का भा दीदी? बैठा। कहत हई, देखी तोहे गुण सहूर बा कि नाहीं, के थोक हाथ गोड़ दबाई लेथू। देखा, अगर तोहार सास रहतीन, त पहिले गोड़ दबोतीन, मोड़ दबोतीन, गुण सहूर देखतीन। ओ नाहीं हइन, त उनकरे जगह जब हम हई, त रची दबावा, ओ बाबा सरक रे, हराउ तई। हमहू हई। पहिले हराउ, हम दबवाई लेई। हाँ दीदी, दबवा। हाँ। ला दबावा, आवा, हर सरकी आवा, हाँ। दम लगावा, खाए नाहीं हउ का? खूब दम लगा के दबावा, बढ़िया लागत आटे ये। वैसे देवर ड्यूटी गए हन, मस्त से दबवाई लेई। अच्छा लागत बा दीदी? बहुत मजा आवत, नीक त दबावत। हाँ। ऐसे रोज दबावा करा, और जब ले सोई न जाई तब ले दबावा करा। रोज राती का हमरा। बूढ़ा, ए बूढ़ा, कहाँ हऊ? आज होतू त तोहू दबवाई के जुड़ाई जातू बूढ़ा। जाज भले चली गऊ, कम से कम तू गऊ, तोहार सुखा हमें त मिलता। सही कहे दीदी। दीदी सहीन कहथिन। हाँ। अब गोड़वा दबाई ले। एनहु दबाई थोड़, गोड़वा आगे कर तू। ला, दबावा। और अच्छी दम लगावा, जना छुआ तऊ। अरे, अरे, अरे दीदी, का करत हौ? का होत हो? दबावत हई, मारा जिन, दबाए देत हई। अरे नाही दीदी, छोड़ा हमें। देवर दुई पड़ाका मारिन है, कहत हइन हमार हाथ गोड़ दबावा। तू नाही रहता ना त खटावतिन हमका। हमहू कहिन हमार हाथ दबावा और ये गोड़ दबावा। नाही, हमही इनकर साइड दबावत रहे हैं। हाँ। नाही, हमें दुई हाथ खींच के मारिन, कहिन दबावत हऊ कि नाही, इतना ही नाही देवर। जब दबाए त कहत हइन दम लगाई के दबावा भी। देखा दीदी, गाल लाल होई गवा, इतना तेज मारिन है। का रे, तोके हम कितनी बार समझाए है कि हमरे भौजिन संगे ऐसन व्यवहार जिन किया कर। हमारी भौजइये माई समान है, लेकिन तोरे समझ में ना आवत ना। आउ तोके बतावत है। हाँ, आउ आगे आउ। आएगी दीदी। अब मजा आए गई है ना। अब अंदर चटनी पिसाए, पुदीना हो तोहई चटनी बनउबई, पुदीना हो। चलो गई तो तू दबावा। दीदी, हम दबाई? का दबाओ? रच्ची के दबाई देत है। हाँ, दबावा और का, तोहरो देखी गुण सहूर। शुरू शुरू में नाहीं देखे रहू का? हाँ, त जब से आई बाटे तब से कहाँ जांगर तहार पुरवता। हाँ, मार होता, आओ, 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 चल। चल, देखा, चल। का रे, तोके सौ दाँय समझाए है कि हमार दुनू भौजाई माई समान हइन, लेकिन तोरे समझ में नाहीं आवत। सैया, तू हमरे ऊपर विश्वास करा, हम उनकर से गोड़ दबावत रहो। कैसे विश्वास करी? हम जौन अखियस देखे है, उ बताऊ कि तोरे कहे से मान लेब? लगत ओसे तोहे देख के एक्टिंग करे लाग रही, समझे? हमें पहिले ही समझ में आई रहा, जब गहना बिना भाभी कहे रहे और तू ना दे रहो। तो तोहरे कहे तो दई तो देहे ना हम। हमरे कहे कहू ना, ओकरे बाद फिर यार गोड़ दबावत रहू। यार, कहत हई हम ना दबावत रहे, दबावत रहे उनकर से गोड़ हम। अब एक बात कान खोल सुन लिहू, आज के बाद ऐसन शिकायत हमें न मिले चाहे, नहीं नैहरे छोड़े में हमें बहुत टाइम न लागे। तोहे हमरे ऊपर भरोसा ना बाटे मतलब? कौन भरोसा रखी? अखिए के समनवा देख के ओकरे बाद भरोसा रखी? धूर झोंकत हऊ। कहत है तोहे देख के ओसे कला करे लागी नहीं यार। अब हम ना चाहित कबहू महिला पे हाथ उठाई, काहे कि हमरे माई ना, हम बहुत सम्मान और इज्जत करित मेहरारू, नहीं त ना ढोकरवा धइक दबावा दिए। जो। काना बेटवा, चला तोहे खाना दे दी, अगर खाना ना पसंद आवे, चला तोहे चाउमीन या पास्ता बने के दे दी, खाई ले। चाची, तू हमके इतना मानत हो, तोहके एक ही बात बताई। हाँ भैया, बतावा। ई प्रॉपर्टी के हकदार हमार मम्मी ना आई है? ए, हाँ, का करता है रे हेरा? मार दे बाबा चट्ट से ना। काउ करत हू हमरे बेटवा से, काउ तू उगलवावत हू? के बा कान्हा? शांत ही भर रहू। और तू हो? तोका कहे है ना चाची के लगे जिन जावा करा। एकलौता है, जहर माहुर देख मारी नहीं तोका, तब कहाँ जाबई हम? काहे ऐसे बोलत हो दीदी? शांत रहू तू। खुद तो पैदा नाहीं कई पाऊ। सोचत हू ना खड़प ले, अकेला ही उड़ी पूरा घरे भरे में। कोत्ती नहीं तो तोहे इतना समझाई है, चाची माची के लगे जिन जावा करा। लइके अइबू चाहिए हो, गोड़े में मेहंदी लगाई ले, उ का नहीं डोलाता? गरम करत रहे दीदी, कब्बे से बनाए है। और 2 घंटा पहले से बना लो तो। चाय हवई कि पानी हौ? इतने पिए के शौक बा त बनाई के पी लेवा करा ना दीदी। अब जैसे हमरे आवत है वैसे बनाइब ने। ई कैसे बोलत है रे छोटकी तई? कैसे बोलत है का? कबो कबो दाली में नून ही ना जनात, कबो चाय में चाय पत्ती न जनात रहे। तोहर से बहुत एक एक से फरमाइश आवत रहत है जब देखा तब। तो जैसे बनैबू वैसे ही ना कहबै कि बोले के शौक लगी बा। कुछ सीखे नाई हो का नैहरे अपने? हम ना सीखे है, मोटका है ने, वो तोहे सिखाए हैं, तबे तो कुल तू जानत हऊ। वही मोटका के जाए गणधोआई करू, समझू, हमरे मुँहे जिन लागे। अरे बाप रे, कैसे तई बोल रहे रे? कैसे बोल जात है? ते छोट होई के इतना टिपिर टिपिर जबान लड़ाई दे। का छोट है के, छोट है क्या मतलब बोलबई न करी का, गूंग होइ जाई का एकदम ऐसा हम? जब देखा तब करता रहे, ऊपर से चार ठे बातों सुनावत जा तू से। बाप रे बाप, इतना इनकर जबान कैचिंग नहीं चला था, आज पता चला। अब चलता ही दीदी से बताई थे, इनका गड़ियर देख कुचवाई थे। बतावा ले, इतना जबान लड़ावत है। तो का समझ में नाई आवत रे, हाँ? का बोलत रहे तई, हाँ? कुछ ना। बतावे जात रहे, का प्रॉपर्टी हमार नाई है यहाँ? मम्मी, तू जितना चाची गलत समझत हो, उतना है ना है, हमके बहुत मानत है। जा पी ले तब चाची के, वही पैदा करे हैं। हे दीदी, पता बाटे, छोटकी कहे चाय बनाई के दे तू रची, त लइके आए हम, न चीनी जनात रहा, न चाय पत्ती, बोल दी है, तो ओकरे बे इतना टिपिर टिपिर जबान लड़त, कहत मोटका गुलामी तोहन कइ सकत, हम ना करब केहू गुलामी। अच्छा, अब ओकरे पर निकल आए बका? मार कैची के तरह जबान लड़ाए से हमसे। ओका भतार गाड़ी छोड़, हे ई देख, हे ई नदिया गाड़ा जात रहा, बतावे कि प्रॉपर्टी के मालकिन हम सबे नाई हो भाई। करे कन्हवा? हाँ? वो इनका डांटत ही। मार के खबरदार से मुँह लाल कइ दे। अगर कबहूँ तो केहू के आगे मुँह खोला ना, तो मुड़िया रेत के ना गौखा में धई देब, जानक नाई। केहू से बतावे के जरूरत नाई बे। तू जान के हाथ सब खल्ला करबा का? बहुत चाची मिठा नहीं, 4 दिन के आई है, हम सब नदिया नाई गाड़े, जाने। तोका शरम आवे चाहे, फटाहा फटाहा पहिनाए के ना, ऐसे भीख मंगवाऊ, मंदिर में बैठाए देबै तब तोका समझे। अब हाँ निकाल दे, कहाँ जाबा नदी गाड़ू, हाँ? ननियरो केहू नाई पूछतई तोहरे। बहुत कहाँ चाची जाब? आना है। तब उहे फटा फटा पहिनाए के मंदिरे भेजब, कटोरा लग मंगबा, हटाई ऐसे। और जबान संभारे रहा, मुँहे पावे न चाहे। अरे एकदम जीव निकेर के हमार मुँहे में आई गे रहा छोटका। जाए दीदी, अब बतावत रहा, अब लड़कियन हन जानत है, मुँह चाहे जब उरज के कुरकुरे बिस्कुट खियाए देत है। मिठाई जात हन। हाँ, जात रहा मुँह खोले, अब तक बताई देत है। ओका कुरकुरे बिस्किट कुछ लेवे देवे नाइन कही त मना करी दू। ओका बताए, हमके चाची कौनो चीज देई, जिन खाए, भूत प्रेत दे देई, जहर दे देई, हाँ, और का? बहकाए, जौने कुछ खाए पिए ना, नहीं खाए पिए वहीं बहक जाए। और का, और उनकर इतना जबान चले लगी बा दीदी, ओकर का कही जाई अब? जाए दे, अबे देवर बाटेन ना, जाए दे देवर के यहीं से, ओकरे बाद झोटा ऊपर पालतियाऊ बेन का। हाँ, हाँ, चल इनका जाए दे। आज काड़ा जाए। करे रे। उही के मनई हईन। और इन्हें का? लतिया के मुँह लाल कई देब, ओकरे बाद हम सबे ना लिपस्टिक लगा के लाल कई कहा जाए, यही मारिन है। अय्या, एकदम चला। सही। निकेरत है जुल्फा, पका पका बार लइके इतनी इनकर औकात होइ गई। का भा? काऊ कहि देहू तू, ओका बेचारी रोवत आटै। काऊ कहि देहे? कहत हू ओका जा उही मोटकी की गुलामी करा, आगे पीछे रहे उछा, ई ऊ काऊ कहि देहू तू तब ओका? तो सहिए कहे दीदी ने, जितना तोहार हक हिस्सा है, उतना तो हमरो है ने। उतना तोहार नाई हो, ये घर के मलकिन तू नाई हो, समझू? केस मलकिन नाई है यहाँ? केस मलकिन नाई? जब तक सहत है तबे तक, समझू कि नाई? जौने दिन मुँह खोलब ना, ओ दिने तोहे तक पता चल जाए। जब देखा तब कर, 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 कर। बप्पा रे बप्पा, उहई हाल बा देसी चिरैया मराठी बोल, इतना पक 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 एकर जुबान चलत आटई है। अरे बाप रे बाप, अब हमई सबके जल्दी जल्दी कुछ न कुछ करे के पड़ जाए, नहीं तो जान ला अनर्थ होइ जाए। ए, यहाँ आओ, यहाँ आओ। का बा दीदी? अरे बाप रे बाप, ऊ तो हमहिन के उंगरी देखावता। कहत रहे ना। के कहई बोले के, हम इतना डांटत हई, ओका बोलत हई चुप होए के, त हमहिन के उंगरी चौके जात आटई ऊ। बतावा ला, तोहार नाई भाई, हमार का, हमें त का दिन खूनू दे दई के। छोटका, एक काम करा। का? हम का सोचत हई ना, हाँ। देखा, ई सच्चाई अब केहू नाई जनतई कि ई प्रॉपर्टी अउ घरे के मालिक देवरई हन। अम्मा हमही सबके बताए रहीन जब बीमार रहीन त, खाली हम तू जानित ह कि यही घरे में हमार तोहर कौनो इज्जत नाई ने। हाँ, है ना? दीदी, हाँ। मालिक कोई है ना, आज तक बताए ना, यही नाते उनसे गुलामी करवाए। हाँ, दीदी। अब सोचत ही ना, कैसो न कैसो सोवा हुआ रहाई, उनकर अंगूठा का प्रिंट ले लिहा जाए और पूरी प्रॉपर्टी अपने नाम कर लिहा जाए। हाँ दीदी, दोनों जने मिल बांट के ले लिहा जाए। हाँ, तबई अच्छा रहे जानो। ओने सबके लात मार के चल, निकाल दे। चल। चल। हाँ, जान यही ना वो। अब हमहू जानी के। करे भौजी, हम कभहूँ आज तक ऐसन नाय सोचे रहे कि तोहन हमरे संगे ऐसन करबा हमरे माई के मरे के बाद। काऊ जानी गया? अगर हम छोट के रहे तो तू सब हमें बताऊ तक नाय कि कुल जमीन जायदाद कुल हमरे नाम बा, अब हमें नौकर बनाए के रखू यही घरे में हमरे। जबकि कुलिक मालिक हम रहे, हमार सेवा करे चाहे, लेकिन तू सब हमही सेवा करवाऊ। का करी, उ बुढ़िया मरि गई, जात जवात कुल तोहरे नाम पे कइ देहस, हमई सबके चुरकुनी भर नाइ देहस, त तोहका बताई देइत का? का समझता तब हमई तू सबे? भले नाइ देहस तोहई सबे चुरकुनी भर। हमार सबके हक नाइन का देवर? कुछ हक नाइ बा। कैसे नाइ बा? अब तक त बहुत हक रहा, लेकिन अब अच्छो हक नाइ बा। ए, चुप। अब हमरे मेहरारू क अइसन तू सब ट्रीट किहू जैसे नौकर लाग बाटे। तोहका कहत रहे ना, मगर तू हमार बात मानत ना। कतौ गोड़ दबवावत हऊ, कतौ चाय बनवावत हऊ, सोना चानी ओकर ले लेत हऊ, कुल चला वापस दे और झोला झंडी ले जा, निकल जा भैया के लगे। तुरंत निकल जो ही परदेस रहो। इधर आओ पहले तू। दीदी। सही है, तू हमार मांग के पहले गहना गुरिया कुल देवावा। हम एक्कौ चीज ना देब, गहना गुरिया वहाँ दई देब त तू सबे हमें निपोर समझ लेबे। हाँ भौजी, दीदी। तू निपोर हबै की हो? अबै तक त हम माई समान मानत रहे, अब तो तू निपोर ही हऊ। अब कैसे ना देबू? अरे। कुल हमरा ही दिया था, पकड़ रे। 10,000 रुपया जौन ओ दिना देवाए रहे। कुल दई दे। दीदी। चुप। अगर हमार माई जिंदा रही होत, ई दिन देखत ना, तो उ आधा वैसे ही मर जात है। यही के नाते ना, अरे, आई। निकाल रे, ऊ का निकाल। दीदी, कुछ करा। कहाँ भगाई देबू, कहाँ चली जइहीं? का रे भौजी, तोके त हम इतनी बड़ी रहे, माई समान मानत रहे, तई हमई नाय बताए। हमरे दुइ भाई हन, जब उन्हन सारे नाय बताएन कि भैया तही कुल मालिक है, हम छोट रहे, हमई तो उन्हन सेवा करे बिद रख देहन। हम गोरू बछरू नानी पानी करत ही, ड्यूटी जात ही, लियावत ही, कमाए तोके देत ही। कुलिक जड़े नहीं है, समझा? ए नहीं ओका खूब चढ़ावत। कैसे बताई देइत, जब बूढ़ा मर गइन, हमई सबके कुछ नाय दीन दुनो जने के, तोहइन के देख चली गइन बुचुन्नी भर। तोहार सबे करतब जानत रहिन, तब नाय दिहिन। हमें क्या पता रहा कि कुलिक मालिक हम हई। नौकर समझ लेहे रहिन हम। लेकिन अगर हम जनतउ रहा होइत ना, त ई हाल ना रहे जौन अब होइ गई बाटू नंग है। भौजाई हऊ, थोड़ा इज्जत करत ही, छोड़त ही, नहीं त ना एकदम उधार कई देइत हम। बहुत रद्दी है हम। कहाँ चलू? हीरोइन भई हऊ। अब तोहे थाना लिया चलब। देवर होई जात। जई साल हमें खटाए हऊ, तई साल के वसूली होए भौजाई। होई जात गलती देवर, अब छोड़ दे, जाए दे, अब ऐसन ना करबै देवर। हम भौजी छोड़ देइत, खाली अगर हमरे ऊपर बीती होत तब। एक दूसरे घरे के बिटिया है, ओके इतना सतावत गऊ दुनू जनी मिलके, कहाँ से छोड़ देई? तोहू त आई हऊ कतऊ से, तोहरे संगे अब हम और ऊ मिल के ऐसे ही करी, कैसन लागे? हाँ देवर, हमका माफ कइ दो, वही दिन ऐसे काम ना चले। हमरे मेहरारू से माफी मांगा तब ठीक लागे, और माई के लगे जाए के माफी मांगा फोटो के सामने खड़ी होई के। जाबू कब हमार मुँहा खड़ी होई ताकत हूँ। हे छोटका, दीदी तोहरे साथे गद्दारी कइ दिन, हम त सही रहे ना, हमका त रहाई दे। चला चुपई रहू, जब देखा तब कहा दाली में नमक ना जना, चाय में चाय पत्ती ना जना था। चौमार के बोरिया बिस्तरा पैक कराओ, निकला हमरे घरे से। मुँह बनवत हइन बारह के, भाग यहाँ से। कुत्ती नहीं ते। अरे जात ही छोटका, जात ही। रहा दे दीदी, जिन जा। ई का कहत हू? जाए दे, गलती होई गई, होई गई, सबसे होत है, तोहू से ऐसे होई गई। छोटका माफ कइ दे, गलती होई गवा हमसे। चली जाबू, घर खाली हो जाए, कान्हो चला जाइए, अच्छा ना लागे घरे में देखू, तनिको। एके मेहरारू होई के मेहरारू के ममता नाय समझू, और ओकरे संगे इतना निर्गत किहू, जबकि जानत तक ओकरे भतारे के संगे कितना दिन जुलुम करत हऊ, तबो तोहे रोकत बाटे। लेकिन तू भौजाई काहे में शर्म लागत है? देवर माफ कइ दे, गलती होइ गयो। वही दिनवा पता बा, जब गोड़ दबावत रहिने हमार, त हम झूठ बोले रहे कि हमसे दबावत ही। कुल हम जान गए, वही लागे, जब हम तोहार पिछवारे सुन ले तबे। छोटका, हमहू माफ कइ दे, देवर हमहू के। तू तो चुपई रहा। उनकर कौनो गलती नाई बाटे छोटका, हमहिन जवन कही उहई ओ करत रहिन। हाँ देवर। कुल गलती हमार बा, हम चढ़ावत बढ़ावत रहे, हम चाहत रहे ना बूढ़ा त प्रॉपर्टी दई के नाई गइन। हम सोचे तोहे सबके कबहू न बतउबई और तोहे सबके गुलाम बनाए के जिंदगी भर रखब। ए सुना, जाए के वकील बोलाए के लियावा, तीनों जने के नाम से प्रॉपर्टी नाही, हमें सबके प्रॉपर्टी ना चाहे, जाए दे, हम कत ना चाहे अब। जब ना रही इतना निर्गत कीन, होइ जाए त पता न काउ कइ देही। नाही देवर, हमका ना चाहे। अब ओनही के हाथे में कुल दई दे हई, जवन करी वही करी। छोटका माफ कइ दे, गलती हाँ दीदी, ठीक बा, कौनो बात ना, चलत जा घरे में। हाँ छोटका, हमहू के माफ कइ दे। हाँ दीदी, ठीक बा, कौनो बात कितनी अच्छी हो छोटका।